हाँ। हमार मना बहुते घबराए। अच्छा ही बतावा। हाँ भैया। इनका सबके सामने तू हमारा जौन है वो करता। हाँ। इन्हें सबके सामने, इन्हें सबके सामने, इन्हें सबके सामने, इन्हें सबके सामने। अरे किरवा दे रे। भाई। हाँ, भाई। बस, बस, बस। हाँ, ना किरवा दे, बस। अब कुछ बताओ। अपन अपन हाजिरी बोल दे एकदम। ठीक है गुरुजी। कल्लू। यस, आए गुरुजी। हाँ। हाँ। अंश। हाँ गुरुजी। अरे। अभी। हाँ, भाग ले। अर्पित। हाँ गुरुजी, आई। आया। राहुल। गुरुजी, अपना आया। कहाँ गा? कह रहे हैं अपने बुआ की शादी में हमें तो पूना कहाँ गई? पूना गुरुजी, उनका पेट पिरात है। दीपक। उनका पता ना गुरुजी, बता ना सके। पेट, दवाई, गोड़ और सब पिरात है उनके। और कहाँ गा अजयवा? अजयवा गा गोली खेले। अलोकवा? अलोकवा पर बता ना सके गुरुजी। सब गए भाई यहाँ आज यार। अलोकवा हमको पता गुरुजी। कहाँ? गा हाँ, वो हुआ। नौता खाए। कहता ना, हमका कोचिंग में चल पे, कहता नहीं, हम गुरुजी जाते नौता खाए। खाना का भाभी? माल देखे का बा। अरे गुरुजी, माल देखे का बा। को पेटा क्या माल देखे का बा? हाँ गुरुजी। क्या बताए यार? तू जाना चाहिए, क्या मतलब? यार गुरुजी, वो कला दिन चलिए। रोहित। रोहित गुरुजी अभी आए ना, लेकिन वो भाई आए गुरुजी, बहुत लेट है, उसको जानते हैं। 12 बजे आवत है ना। हाँ, भाई। आज उनका पीठ लाल खराब आज। उधर रखे गुरुजी। हाँ। ठीक है, ठीक। हाँ, उनका ठीक है। दीपक, दीपक। गुरुजी बुलाओ। Yes sir, yes sir. ये यार सर के माई बहन है। हाँ जी, बोलो तो ही। हाँ, सुन भाई, सुन भाई। हाँ, तो हाँ जी, बोला। जी से अभी हाँ जी, बोला। खिलौना लाऊं। दीपक। Yes sir, yes sir. आया। आए हैं तब। गुरुजी, काम हुआ? लाओ सब जने, आप काम दिखाओ पहले। गुरुजी, आज तो चलिए ना, कलमिया दो तो लिखी। हाँ, गुरुजी। गुरुजी, पहले काम किया। हमार लाल पेनिया। का बा गुरुजी? गुरुजी, कमवा। काम करो। एक एक जने आओ, एक एक जने बैठा। पढ़ाई के है यार। नहीं, अभी लंठई करबै हम। देखत रहे, ये भी कहल बाटे तो लौंडा सब लिखे बाई। ला, का काम चेक होई है, बैठा। कमवा दे दो गुरुजी, का छोटा बड़ा। हाँ, हाँ? आवा, पकड़ ले भैया। गुरुजी, वो कहता, पकड़ ले। मेहरू है तो कहो चलाऊबे गाड़ी। ए, दीपक। गंदी बात करता है। ए सर, ए सर। हम गुरुजी आज गुरुजी, कलमिया दे। गुरुजी, आइए। यार, कलमिया। अरे, तो बताए हम इनका अब। गुरु, पहले तो गुरुजी, तब लोग कमो ले लीजिए। जान दा गुरुजी। अरे, यार, हमारे, वो, पता, क्या करते हैं ना? कहाँ रहा? हाँ, गुरुजी, बताई, हम जो ना है ना, आवत रहे, वही बगिवा में गुरुजी जानता। हाँ। अरे गुरुजी, का बताई, वही बगिवा में जौन हुआ रहा नहीं, हाँ। जौन मोट के मोटकुआ कीड़ा निकरा हा। हाँ। अरे गुरुजी, पूछा ना, एका का हम डब्बो में भर ली। डब्बो में ले गया है? हाँ गुरुजी। निकालता? रुक जा गुरुजी, पहले गठिया खोल ली, निकारी। जानता है गुरुजी? हाँ। देख के डेराई जाबा, आँख ओंख मूंद ला गुरुजी। आँख मूंद ली? हाँ। चला आँख मूंदे ही। हाँ गुरुजी, गटैया में डाल दी गुरुजी। नहीं यार। काहे का गुरुजी? हाँ। अच्छा, बहुत महंगा उठाया है, ताई देखे है। ये किरवा लेके आया तू? हाँ गुरुजी, गठिया खोली गुरुजी। गठिया ना खोलो, खोलो कि जा जंगल में छोड़ के आवा। ए गुरुजी, खोले दे, एक दाईं जान ला, तोहरे डसे तो मर जा। तो मर जा, तो का को पढ़ाए के? अरे, दूसर मास्टर आए, गुरुजी, गांठ खोला तो होशियार रहे हैं। गुरुजी, पहले बैगिया धाई ले। बैगिया धाई ले। गुरुजी, आज कमवा पूरा कई के ना आए। का से कबू? का कमवा ना पूरा? काम पूरा खाने के। मुर्गा बना दो गुरुजी। हैं? अरे गुरुजी, रुक जा। गुरुजी, मुर्गा बना दे का? का से गुरुजी, जान ला, हम कचूबर? सीधा पिटाई देबे अगर जो ना हम का मलबा से तो। कचूबर? मार तो खाबे तू। का गुरुजी, से? कमवा ना उ जान ना गुरुजी। हमरे बाबू गरहन खेतवा में। हाँ। कहन आलू खोदे के है। हाँ। हम सोचे गुरुजी आलू ये इतनी बड़ी बड़ी पनपी रहा। हाँ। हम सोचे गुरुजी कैसे खोदी जाई। हाँ। अब बताओ गुरुजी, जब इतनी बड़ी बड़ी पनपी ई का इतनी बड़ी बड़ी पनपी रहन? अरे गुरुजी, पौंडवा, पौंडवा, अच्छा। नौना पहले लेकर आ। उहे, उहे गुरुजी, अब जान था गुरुजी, हम सोचे गुरुजी कैसे खोदी जाए। हाँ। गए खेतवा मा। हाँ। जान था गुरुजी, इतना बड़ा लटका रहा नहीं। का लटका रहा? अरे गुरुजी, पौंडवा। पौंडवा? हाँ। हाँ, उखाड़े होबे, आलू में लटकी रही हो। हाँ, हाँ, गुरुजी, जान था गुरुजी, इतना बड़ा बड़ा लटका रहा नहीं। हाँ। हमार जियरा बहुते घबरान। हाँ। अब गुरुजी का बताई, उखाड़े हैं, ऐसे दुखी आरी वारी लटका रहन गुरुजी। हाँ। अरे जान ला गुरुजी, हम लाइन आए गए, वहीं फेंक दे। फेंक दिया? फेंक दे। बढ़िया क्या बेटवा, तू फेंक दिया जौन। हाँ गुरुजी, जान था गुरुजी। काम दिखावत रहन तू लल्ला। गुरुजी, काम ना पूरा कइ के आवे, बतावत ही आलू खोदे गा रहे। काहे काम ना पूर क्या तू? और गुरुजी, छुट्टी ना मिली। काहे ना मिली? आए जो ना खोद के आए, अदुइया मतलब लऊ ना आए। हाँ। दुइ ठी भाई लटका रहन, कहाँ से लाई गुरुजी? हाँ। फिर हम छोड़ दे, भाग गए। आए देखे भाई गुरुजी 12 बजाता रहा। हाँ। हम कहे जाई, चला जाई दौड़त दौड़त। तब भरे में गुरुजी वही कीड़ा मिल गया। हाँ। हम कहे लावा डिब्बो में भर लाई चली अपने गुरुजी दिखाई दिए। दिखावा तो नहीं तो। हाँ। पहले गुरुजी बैगिया। बैगिया खाई दे। अरे गुरु, हमें कब जब कहा था? नहीं गुरुजी, हमारे बैगी वहीं धरी, माटी लाग जाती है गुरुजी बैगी। अच्छा, सारे दिखाओ। हाँ, दिखावत है। 11, 12। गुरुजी बगल में बच्चा रहा, बच्चा रहा। काट ले। अरे यार गुरु। अरे यार, क्या किया है भाई? कीड़ा, क्या गला आई? लीवा किया बगल हुआ गुरुजी, काट ले। अरे राम, अरे राम, ये भात का। हाँ भाई गुरुजी। अरे गुरुजी, तू डेराई गया? हाँ। ई नकली कीड़ा है यार, रबड़ी वाला, देखा गुरुजी। अरे गुरुजी, नलुआ मिला के देख। अरे गुरुजी, देखा, गुरुजी, डरा ना, देखा यार, नाक बड़ी होत है। नाक बड़ी है ना? नहीं, नकली है। नकली है? हाँ। चला ठीक है, रखे रहा। बैठा। बैठा, काम सबके चक्कर बताइए। ए, आके इतनी देर से झल्ली और है तो? हाँ? हाँ गुरुजी, देखा तो मारे, मारे खोए में, अरे गुरुजी, मारे खोए में, मारा नहीं, मारा नहीं। मारे खोए में। मारा, मारा नहीं। मुर्गा बना दे तो फिर नहीं। तो का भाई, रुको, मुर्गा बनाई थे हम आज। ठीक है। रुका। अरे गुरुजी कहता ठीक है, मुर्गा बनाए। ला, काम दिखावा। गुरुजी, मैं काम। लाओ। खड़ा हुआ ही? हाँ, खड़ा हुआ। हमारी पेन दो। गुरुजी, मुर्गा को मुर्गा बोला। लाओ, काम दिखाओ। गुरुजी, ये तुम्हारी का? पूरा उरा ना करा करा। यहाँ चाकू। अब तो हमारा चक्को खड़ा हो गया है। गुरुजी, ये खत्म कि हमारा खड़ा हो गया भैया। बहुत तगड़ा खड़ा बा। गुरुजी, यहाँ कहता है, वहाँ खड़ा होई। हट भैया, खड़ा हो गया बाटे, भैया, तब से चला बता। ए दीपक। इतना बड़ा पहाड़ रहा। गुरुजी, पढ़े आए आज यहाँ जेसीबी और ट्रैक्टर लेके आया, तो माल लोड करता है यहाँ। नवा खरीदे, 10 लाख की खरीदे ट्रैक्टर। ले गुरुजी, तू जमा कर लिया। एका जमा कर पहले, जमा कर। अरे गुरुजी, अब बैठा। बैठी। गुरुजी, एका कमुआ ना देखा। तो कौन वाली का तो सब भाई? ले। वन टू लिख जावा। गुरुजी, हाँ। चलो, करा। 2 से 10 तक पहाड़ा लिख जावा। लिख जाओ। तो का दे है, तभी तो लाओ दिखाई देता हो भाई। रोज तो सही बात है, मोबाइल में अपने चेक कर लिया। देखा जाता मोबाइल में। ए, गुरुजी, कौन पकड़ते हैं? ये मोबाइल या आया। कहाँ का पकड़ा तो गुरुजी, मोबाइल या आया, देखो। मोबाइल पीछे रखे, पकड़ा। पीछे धरे यार। कुर्सिया पीछे रखे, फूट गया भाई। गुरुजी, लाओ। 15,000 के खरीदे रहे का। ठीक है गुरुजी, लाओ। चाहिए रुपया। जानता है गुरुजी? हाँ। तोहका जौन है, जौन हमरे बगलिया पड़ोसिन रही, हाँ। पूछत रही। का कहीं? कहीं तहार गुरुजी बहुत नीक लागत है। हाँ। अपने घर कैसिया बलाए लाया। हाँ। तो फिर गुरुजी हमार जियरा बहुत घबरा गई। हाँ। हम कहे, हमरे गुरुजी ताई काहे बलाए? बहुत घाव सोची हम, हमरे गुरुजी का गुरु। तोहका काहे? हाँ। माँ मना बहुत घबराए। अच्छा ही बतावा। हाँ भैया। इनका सबके सामने तू हमार जौन है वो करता। ये नहीं सबके सामने, ये नहीं सबके सामने, ये नहीं सबके सामने, ये नहीं सबके सामने। अरे, किरवा दे रे। भाई। हाँ, भाई। बस, बस, बस। हाँ, ना किरवा दे, भाई। अब कुछ बताओ। कान दिखा। क्या काम दे? गुरुजी, हमारे ना, जौन बाबू हमरे कपिया ले रहे, हमारा कपिया खेतवा में छूट गए। हाँ। हाँ। लाओ काम दिखाओ जल्दी। गुरुजी, काम ना करे। भोजपुर के चलो भैया। चला ठीक है। हाँ, चला भैया, सब ये छुट्टी है आज। सब जने 1 2 लिख के लेके आया।